निकले। डॉक्टर, हमरे अंदर कौन चीज था, जौन से बतावत रहे हैं? अरे जवन आटा ना, बचपन में हमका लागत कीड़ा काटे रहन, बताइस ना अपने महतारी से। यहू रवा। उहै विष आटे जौन भरा बा एकरे अंदर, भाई बड़ी भया है ना, ज्यादा विषा होई गया बा। काहे का डॉक्टर साहब, उनके घरे और बाहर से का मतलब बा? मतलब काहे नहीं बा, उनका तू देख के हरदम कचकचाती रहत होबू। चलता ही आगे का तो पोछ ले बद्धत। अरे डॉक्टर साहब, गजब होइगा, हमार जिंदगी बर्बाद होइगी। डॉक्टर साहब, हमका बचाइ ले। का भा हो, तू तो सही है। डॉक्टर साहब, हमका कुछ ना भा, हमरे मेहरारू कुकुर काट ले बा। कुकुर काट ले है तो इंतजार कौने बात के करता है, हैं? अपने मेहरारू के लइके आवा हियाँ। अरे डॉक्टर साहब, हमार मेहरारू ठीक ही है, पर कुकुरवा उल्टा सीधा हरकत करता है। का कहे के मतलब, कुकुर पगलाई क्या? हाँ, हाँ, वो घूम घूम काटत है सबके अब। एका मतलब तोहरे मेहरारू के अंदर विष है। का कहत हैं डॉक्टर साहब? हाँ, तोहरे मेहरारू के अंदर जहर है। अब बात समझ में आए हमरे डॉक्टर साहब, तबै तो ओकर माई ओकर नागिन कहि बोलौतिन रही ही। एकर मतलब इतना दिन से हम अपने घरे में जौन आटे नागिन पालत ही। हाँ, ओका जल्दी से जल्दी जौन आटे बाहर करा या तो ओका इलाज करवावा, नहीं तोहका जौने दिन डसे ना निपुरि जाबे। अरे डॉक्टर साहेब, तबै हम कोनो बात बोलत रहे ना, ओका खराब लाग जात रहा, उ अपने मुँह में जहर उगिलती रही। बाग बे, ध्यान से ना देखे होब्या, उ मड़ी उगले रही होई। चुप रहा डॉक्टर साहेब, आपो मजाक करत हा फालतू में। या हमार जौन आटे टेंशन के मारा बीपी हाई होत है अब। 1 मिनट, बीपी की दवाई तुरंत ले फिर। अरे भाई सही बा, कुछ ना, मतलब हम बात बतावत ही आपका। या काम करा। हाँ डॉक्टर। जौन कुत्ता पगलान बा, हाँ, हाँ। ओका पकड़वाई के भेजवाई दा जौन आटे, नाहीं तो जान ले भाई तोहरे ऊपर गाँव वाले एफआईआर कइ सकत। तो तोहका फिर अपने मेहररुओ के बहिया आवे के पड़े। अब अबे इस तरह गाँव वाले के पता ना चले कि बीमारी कहाँ से उपजी बा। बात सही कहत हैं आप डॉक्टर साहेब, पर हमरे मेहररुआ कोनो इलाज बा? हाँ, इलाज है। हाँ डॉक्टर साहब, ओका लिया के आवत है, फट से दवाई दे दी। बिल्कुल, तू लिया के आवा, हम खट से दवाई दे। हाँ, चलते डॉक्टर साहब, पर ई बात केउ बताइए ना। हाँ, बिल्कुल ना बताओ। हाँ। ठीक है। का बताई, हमरे बड़ा डर लागत है, पूछतो कहीं, लेकिन पूछे के तो पड़े, काहे जौन आटे ना, हमरे जिंदगी के सवाल है। कहत ही, अरे, उ कहत ही तबीयत ठीक है। तोका हमरे तबीयत से का मतलब, हमार तबीयत ठीक हो या ना ठीक हो? अरे पगला, हम तोरे तबीयत का ना बात करत ही, हम कुकुरिया के तबीयत पूछत ही, ठीक है कि नहीं? कुकुरिया हमरे काटे हैं कि हम कुकुरिया काटे हैं? हाँ, अरे पगला, हम गए डॉक्टर का बताए ना, हम कहे डॉक्टर हमरे मेहरारू जौन कुकुर काट ले बा, उ कुकुरिया उल्टी सीधी हरकत करत है। तो डॉक्टर कहे ना, तोरे मेहरारू के अंदर ना बिख है। कौन डॉक्टर कहे नहीं? हाँ, डॉक्टर कल्लू। चला, हम बतावत ही डॉक्टर कल्लू का। अरे। आवा, चला। Oh no! ए डॉक्टर साहब। का हो भगत, तोहार तो यार ऐसा हाल होइ गया है यार, जैसे तोका केउ मरोड़ देहे हो। सही कहा डॉक्टर साहब, काल लक्खी रहन नेवता। हाँ। गए हुआँ जान सब पूड़ी, पनीर, रसगुल्ला दबाए खाए, खूब खाए। जैसे घरा लौट के आए ना, वैसे पेट खरारी पकड़। कहे के मतलब तोहार पेट झरता है। हाँ डॉक्टर साहब। तो ऐसे डायरेक्ट बताए दे यार, अब तू नेवता गए रहा हुआँ, पानी पिए के पाया कि नाय, तोहरे रिश्तेदार हाथ मिलाइन कि नाय, एका सब बतावे का जरूरत है? अरे डॉक्टर साहब, हमके बता दी काव काव खाए रहे। अच्छा, तो हाँ, तो नोट करावा का, पनीर। पनीर। हाँ। पूड़ी खस्ता। पूड़ी खस्ता। ओकरे बाद रसगुल्ला करीवा। रसगुल्ला करीवा। कहो। हाँ डॉक्टर साहब। इतना गर्मी में जब इतना चीज खाबे पेल के तो का होई? पेटा ही झरे, समझत है कि नाय? अच्छा, ई बतावा, हाँ डॉक्टर साहब। तोहार पेट तो भाई एकदम हजब हज, एकदम गैस से भरा हुआ बा। ई बतावा। हाँ डॉक्टर। लैटरिन तोहार कैसे होत है? का बताई डॉक्टर साहब, बाथरूम में लाइटिये ना रही, लैटरिन हम देखी ना पाए। अच्छा, ठीक है, ठीक है। ले। डॉक्टर साहब, तोरे के हम दवाई ले आए, तू लिख के देता पर्ची। पर्ची यह बिना देत ही कि तू जा पहिले किराना स्टोर की दुकान पर, हुआँ से 100 वाट के बल्ब लावा, अपने बाथरूम में लगावा, ओकरे बाद देख के बताया लैटरिन कैसे होती है, तब दवाई देते। अरे डॉक्टर साहब, आप दवाइया देते हैं, पतली न होती है लैटरिन, मान ले। अब देख लो, पतली कहा था, फिर बाद में दिक्कत ना होइ चाही, नहीं बाद में डॉक्टर के खिलाफ एफआईआर दर्ज कराए दे। अरे डॉक्टर साहब, देते हैं कुछ ना कराओ तो एफआईआर। अब हम दवाई ले आए, जाए हम बनिया किहाँ, हुआँ जाए, हुआँ जाए, दिन भी ये करत रही, पेट ऐसन ना थमत बा। ये काम न करी। का? पेटेंट वाली दवाइया अबहीं आई ना, सुई लगाई दे। नहीं डॉक्टर साहब, सुई जिन लगाया। अरे बहुत हिसाब से लगाउब, देखाइन में मोटी है बस। नहीं, नहीं, जिन लगाया, इतनी मोट सुई जिन लगाया। अच्छा, तो फिर देखा, दई देत ही, अबहीं काम चलाऊँ, दई देत ही। आराम होइ जे, समवा की आई के लइ ले, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। हाँ, कई खुराक देई? दुई खुराक बस। दुई खुराक। यका पकड़ा। ले। एक गोली हेमा से, एक गोली हेमा से। संझा सुबेरे खाया, आराम होए, जैसे होए बताया। ठीक है डॉक्टर, पिए के न देवे कुछ? पिए के का देई? पानी? अरे पानी घरन मिल जाए राजू। अरे डॉक्टर साहब, पानी ना कहत है। हाँ। अरे कुछ सिरप मॉडल या घोर के पानी में। देखा भैया, एका जा खाया भाई, ओकरे बाद आया बताया जैसे हालत रहे, अगर ना सही रहे तो ग्लूकोज चढ़े सीधा। ये अभी ना गर्मी है ज्यादा है, कालरा के शिकायत होइ सकत। चलो ठीक है डॉक्टर साहब। हाँ। अरे तो पैसवा देब्या यार कि तू। डॉक्टर साहब, जल्दी जल्दी पैसो ना लाए, दोबारा आउब दे देबे। कै रुपये भया है? यक्का 20 रुपये ही भया है, दोबारा देबे। डॉक्टर साहब, दोबारा जल्दी आना, लैट्रिन होइ गई पैंटे में। क्या बताएं हम? अरे यार भैया, तू टेंशन ना ले, जौन दवाई दीन है, धई देबे ना, बिल बंद होइ जाए, आवाज ना निकले। डॉक्टर, हमरे अंदर कौन बिख है, जौन से बतात रहे हैं? अरे पहले कॉलर से हाथ छोड़ा, कहीं नाखून साखून लागत दिक्कत होइ जाए, हम कुकुरे खान पगलाई जाबे। एक काम करें, आज पहले बैठे ये कहती, ओकरे बाद तोहार इलाज होता है। हाँ, बैठा थे, देखा है। कहो भैया, हियाँ आवा। हाँ। यार, बड़ा तेज तर्राक बोलती है, हमका लागत है कोबरा नागिन के बिख है। देखा डॉक्टर साहब, ये जान ले, ही ताई तो लिया के आए ही। हाँ, बैठा रहा, ऐसे, ऐसे खड़ा रहा, हम देखा। तनिक यार, कहती है, डर लागत ना। अरे डॉक्टर साहब, जब तू डॉक्टर हो डराता, हम तो इंसान ही जान लिया। अरे अब देखा, तोहार रोज के झेले के आदत पड़ गया है भैया। पहला कस्टमर इस तरह हम देखत है। या काम करा, या हाथ धरा, हाथ धरा। अरे ढाँके के ना कहते, अंगुरी रखा। हाँ, तो ऐसे बतावा ना। हाँ, हाँ, हटाई ले। मैटर बहुत बड़ा है। का बा डॉक्टर साहब? ये करे जवन आटा ना, बचपन में हमका लागत कीड़ा काटे रहन, बताइस ना अपने महतारी से। यहूँ रवा। उहै विष आटे जौन ना भरा बा एकरे अंदर, भाई बड़ी भया है ना, ज्यादा विषा होई जब। तो कैसे होई डॉक्टर साहब, बंगाली बोलाई फिर? अरे तो बंगाली का नागिन निकरोगे का? हमके का पता। टेंशन ना ला, हम दवाई दे देते ही, विष कम होइ जाए। विष है मैडम जी आपके अंदर, नाराज ना होइए। देखा, लखत ऐसा है जैसा अब हमका डसिन लेई है। इतना दिन केहू के बिख ना चढ़े, तोरे सबके ऊपर बिख होता है। अरे, फोन और लइके चलत ही, का होई? अरे, उ आई के जाना तो का कहते हैं? कंपनी जू बिया दे यार। हे भैया, हियाँ आवा। का बा डॉक्टर साहब? ये कई हमरे पास इलाज नाई बा, लेकिन हम तोहका बता देते हैं जुगाड़, वही करबे ना तो जान ला सारा विष कट जाए। अरे डॉक्टर साहब, बताई दे। एक काम करे, लइ लेहा चिचिड़ा का पाती या जर। और 2.5 आड़ा काली मिर्च, और ओकरे बाद एका बढ़िया से सिली पर रगड़ी लिहा। और भाई, एका रोज रोज 2-2 चम्मच पियाए जाए, एक दिन सारा विसा खतम हो। पक्की बात करे डॉक्टर, नाहीं का? अरे यार, 110% काम करे भाई। चला ठीक है। हाँ। तू कहत ही? का बा? आवा चली घरा। चला। चलते ही डॉक्टर साहब, नमस्ते। हाँ, हाँ, ठीक है। तनिक चला, हम आवत ही। अबे और कुछ बतुआ यहाँ का? नहीं, नहीं, असल में उ दवाइया जौन बताउब ना, उ बहुत स्पेशल दवाई है, जान जाबो दिक्कत होई। उहे लिखई तहाँ डॉक्टर। हाँ, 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 लिखत है। ई तो बेना उना लेहन। अरे डॉक्टर साहब, ये बनवत है। कहते डॉक्टर साहब, हाँ। तोरे लगी उ कौनो दवाई है जौन गइये लात मारत ही, हाँ, हाँ। खवाए जब बंद हो जाए, कौनो ऐसा दवाई है का? काहे डॉक्टर साहब, एक एक गाय की तरह लात चलत है। मतलब गायों का गुण है एकरे अंदर। हाँ डॉक्टर साहब। का बताई यार, ये कई उपाय है। हाँ डॉक्टर साहब। बिजली की झटका। अरे डॉक्टर साहब, एकदम पागल है का? हमार मेहररुआ मर जाए कि जिए? नहीं, हम कहे माला टाँच ओंच पकड़त हो, सही होइ जी। चला ठीक है। काहे डॉक्टर साहब ना, जब से बियाह भा है, जान ले लाते खात है। तब मोटान चला आवता, हमार फीस दे जा। अरे डॉक्टर साहब, दवाई न लीन, फीस कौने बात के? अरे तो कितना ज्ञान तोहका हम बताए दीन। हाँ, हाँ? सही, सही। कल के इहे ज्ञान लइके बैठ जा, डॉक्टरी खोल ले तो। हाँ, वह यहाँ ज्ञान नाचना हमें आंगन टेढ़ा है, तोरे हम आधे ज्ञान से दुकान खोलिन ले। चलो ठीक है। इनके सर्दी उर्दी तो नाहीं भया है, और कौनो दिक्कत हो तो बतावा फिर। ओस कौनो दिक्कत ना बा डॉक्टर साहब, बस एक ही दिक्कत बा इनके, ये 6 महीना के होइ गए ना, अबे चलते नहीं। अगर आपकी निगाह में कौनो अच्छा डॉक्टर हो बताओ, उनका दिखाए दी, इलाज कराए दी इनके हम। अरे तू फालतू पगलानी है का? कौनो भी डॉक्टर के लगे जाबू, अच्छा खासा रकम खींची है, समझती है कि नहीं? और तोहका हमरे ऊपर भरोसा हो तो दवाई यहीं से करावा। ऐसा दवाई इनका देब ना कि ये कुछ दिन में दौड़े लगिहैं, केहू इनका पकड़ ही ना पाए। सही में डॉक्टर साहब? हाँ, बहुत रफ्तार में दौड़ी हैं। ले फिर मिठाई खा। मिठाई खाई कौने खुशी में? अबे तो दवाइयो ना दीन है। डॉक्टर साहब, खुशी ये बा कि आगे चल के हमार बेटवा के सरकारी नौकरी यानी आर्मी की फिक्स बा। अरे हमार कहे के मतलब मैडम जी, इतना तगड़ा ना दौड़े लगी हैं कि सीधा जाए के नौकरी ये फाट परी है। ए डॉक्टर साहब, जब दौड़िए, दौड़ में केहू पिछाड़ ना पाए तो नौकरी ना मिले का इनका? हमका लागत है तोहरे लड़िका से ज्यादा तोहार इलाज कराउब जरूरी बा। दिमागी संतुलन तोहार गड़बड़ लागत है। नहीं डॉक्टर, दिमाग हमार सही बा एकदम। ना, एक काम करा, एका लैला जौन आटा यह पियावे वाला टॉनिक, लई जा पियावा, सब सही होइ जे, जानती है कि नहीं? ठीक बा डॉक्टर साहब, दे ले। दवाई फिर। बहुत ज्यादा नहीं, चार चार बूंद पियाओ, बहुत तगड़ी दवाई है। कै टाइम पियावे बा? अरे कै टाइम का? दुई टाइम पियावा का, तीन टाइम पिवैया है का? दुई टाइम है, संझा सुबेरे ना। एक काम करो भैया, दोपहरो पिया दो, 12 बजे रतियो पिया दो, दुई टाइम बताओ तो संझा सुबेरे बतावत है। चला ठीक बेटा, पैसवा कितना भा? 350 की दवाई है। डॉक्टर साहब, एमे कुछ स्पेशल बा का? अरे ये स्पेशल, एक काम कर, तू लेके जा, पर लड़का लेके जा। नहीं डॉक्टर। ढेर देरी हम बहस नहीं करी। ले पैसवा। नहीं, नहीं, बड़े डॉक्टर से इलाज कराए दू। नहीं डॉक्टर साहब, लावत हो ये। आप तो नाराज हो जात हैं। अरे तोहरी खान चार कस्टमर आ जाए ना तो हम साला पागल खाना में जाए, भर्ती हो जाए। डॉक्टर साहब। हाँ। मिठाई खाइए कि ले जाई? अरे अब बतावत यहाँ देहे यहाँ तो ओकर ले जाए भी ना। एक काम कर ले, 50 रुपया बची है खुल्ला, 50 ले ले, बाकी जौन आटे 100 रुपया ले ले भाई। डॉक्टर साहब, आप तो कहें 300 रुपया की दवाई बाटे। 350 कहे। अच्छा, 350। तो सवै तो बची ना, तोरे आदमी के भेज देब ऑनलाइन। चलो ठीक बा। हम डॉक्टर साहब, कुछ तकलीफ रहत है। का भा? मैं मूड़ पिरात रहत है। मूड़ पिरात रहत है। ई बताओ, मनसेधू तोहार घरे रहत है? घरे रहत है। हाँ, तब तो तोहार मुड़वा पिरात है। काहे का डॉक्टर साहब, उनके घरे और बाहर से का मतलब बा? मतलब काहे नहीं बा, उनका तू देख के हरदम कचकचाती रहत होबू। तोहर मेहरारू के आदत बा। डॉक्टर साहब, गलती उनके रहा, तबे हम बोली थे। अब देखा, आप बताओ। बस, बस, हमार मूड न फिरवावे, हमका बहुत पेशेंट देखे का, निकलें आप बस। फिर दवाई एक आध खुराक दे देना। या खुराक में का जनाए? अरे, मतलब, कहा, मतलब, अब शरीर तनिक भारी आय, ला, दुइ गोली खाइ लू, आराम होइ जाई, जा। कौने टाइम खाए बा? सोई जाऊ तो खाऊ। अरे डॉक्टर साहब, तो सोई जाब तो कैसे खाब हम आए? सोई जाब तो मने भूल जात है। देखा, हमका भुकवावा ना। तो डॉक्टर साहब, आप साफ साफ बतावे ना। संझा सुबेरे खाऊ। संझा सुबेरे, मतलब एक्के दिन के दवाई बा ना? हे भगवान, का बताई हम। का बा डॉक्टर साहब? नहीं, कुछ नहीं हुआ हमें, हमें कुछ नहीं हुआ है, आप जा सकती हैं महारानी। हाँ। यह तरह चार मरीज आ जाइए तो कोमा में तो जाब फिक्स आए हमारे। दवाइयो खाए ना रहा। अरे, हे, सुन। रुक ना, देखात ना तोहका। हमका ना देखाता, तू ना देखाता, तू ना हट पाया है। हट ना पाए, हम तो जात ही जानता, हमें प्रेशर टेस्ट दाबे आए। और तुम्हारा पानी ला जा, पानी भर के लेके आओ, हम चलते भाई लेटरिन करे लेके आया। हमका तो पानी वानी लेके ना आओ, पहले बता देता ही, हमका काम है, हम जाता ही। का करे अड़ाऊ देखात ना है ना, अब हम फिर जा भरे त पता लाग हमरे पैंटन ना हो जाए। तो हम का करी, जा भरा आप है। अरे लेता हुआ यार। नहीं, हम पानी वानी ना लावे। तो यार। चलता ही आगे का तो पोछ ले बद्धत।